आ चली बे, सरपंचवा का बढ़िया मिठउआ और मूँद है। चल चली, चल, चल। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। अरे भाई, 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 भाई। अबे हे, तो केसे पूछ के हमार मूँद मूड़त है? केसे पूछे है तो? अरे वाह। भाग जा, भाग जा, भाग जा। हमको तुझे मारे है ना, हम जाते हैं कालिया गुंडा लगे बतावे। ओ कालिया भैया। का बा? यहाँ को घूम चिल्ला परी यार। आ तुहिन आस लगा के आवा है, तू बसरेपुर के सबसे बड़का गुंडा है। हाँ। एक दू जने हमका मारे, हमका मारेगा। ठीक है, काम हो जाए। ठीक है। अबे रे, अबे सब चीज के रेट अलग अलग है, जाने ना ये? हाँ, गोड़ तोड़े के 10,000 ले, अगर गोड़ हाथ दोनों तोड़ा तो 20,000, अगर पेट में चाकू मारा तो 50,000, 50,000, अगर जान से मारा तो पूरा 1 लाख ले। 10-20 में कौनो काम ना होई? 10-20 में खाली तमाचा मार दी। टमाटर ना मारी। हाँ, तो ठीक है, हाथ गोड़ तोड़ दे हाथ गोड़ तोड़ दे, 20,000 रुपया ले ले कुछ एडवांस। हाँ, ठीक है, काम हो जाए। गब्बर। हाँ सर। सामने आओ। देखा, तुम्हें सामने सुपारी मिली ना? हाँ। वो सुपारी तुहिन का पूरा करेगा, हाथ गोड़ पूरा तोड़ेगा। तबीयत खराब है। तबीयत खराब है? हाँ। पर दवाई खाए के पूरा हाथ गोड़ पूरा तुहिन तोड़ेगा है। ठीक है। अगर काम बन ना भा, तो आज तहार हाथ गोड़ टूटे, ठीक? लेकिन उस्ताद, परसेपुर में तो सरपंच नहीं है। दोनों सरपंच से पूछ ला, वहीं चला जाएगा, ठीक? ठीक है। तू ही है ना, ओकर सरपंच के मारे रहे। सरपंच कितना दे है तुका? 20,000। ले 40,000, ले कुछ एडवांस है। और सरपंच के जा मार के आवा। ठीक है, कहाँ मिली है? सरपंच के बहन है दारू पिए। ठीक है। जा। A few. भाग जा, भाग जा। भैया लगे, अरे दूसरे के मारे के, मैं क्यों मार दे? तू मार दे।